बढ़िया बा। मोबाइलिया बहुत अच्छा। देखा बिट्टू पापा। हाँ, देखत है, देखत है, का बता रहे। पनिया पी लिया, हाँ? पनिया पी लिया। अरे, पनिया का 6000 में बघारे हा। आईफोन तो है, बापो देते हैं। हैं? ये तो स्विच ऑफ ना खुलता है रे। स्विच ऑफ ना खुलता है। कहीं चार्ज ना रहा, चार्ज कहीं। चार्ज ना है, डमी मोबाइल या जौन दुकानिया पैसे रखे रहा थे। हाँ। देखावे खातिर। मोबाइलिया? वो वाली मोबाइलिया बकलेल, पुरनकी मोबाइलिया लाओ, फोन करी तो। पुरनकी मोबाइलिया दई दे। अच्छा। अरे। कहिस पुरान मोबाइल लावा, नई मोबाइल देई। बहुत सही के यार। बीचे बीचे दुई रंग के चलत रही, तो हम के लावा बदल लेई। वही तो चालू कर ना देखे पाऊ। खोलत रहे बिट्टी पापा, उ कहा स्विच ऑफ है, मोबाइल चार्ज में लगा दू, बढ़िया से। हाँ, तो जेकर बेचे के रहे, फ्रॉडगिरी करे के रहे, ऐसे करबे करत हैं। जात ही बाजारे के बेर हो गया है। तो रुको जरा, सबर करो। ताल बिन तलवो ना बनता। काहे मुँह जाता है? ये हम का रास्ता ना है का? ये कौन रास्ता बा? घर में हमरे? एहू रास्ता ना बा। भी भी करत रोज पहुँचे रहत है तू। ए, मलकिन लेक ना है तो ना चला। समझ रहे हो? एहू रास्ता ना है, पर एक ही रास्ता पकड़ा। अरे ठीक है, आई गए हैं तो देख ले। अंता पंता जौन लेने हैं। ना, हम कुछ ना खरीदत। अरे देख ले, बहुत काम करूँ लड़किया ही। काम, बहुत काम का चीज है। का वाले? मोबाइल पे जैसे पुरान मोबाइल हो, हाँ, हाँ। तो नई मोबाइल देत है। ओकरे बाद, हाँ। कैसे बात देखी मोबाइल ये तो है। अरे बढ़िया है का, लोकल कंपनी ना होए। कौन कंपनी के है? वीवो कंपनी के। ये मोबाइल तोहर के होए ना। मोबाइल देखने की है। तब तो तू बढ़िया है ना? हाँ, हाँ, बढ़िया है। गारंटी वारंटी? अरे गारंटी है, ये मनई गारंटी है, जौन के गारंटी रहे। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? और का का ले हैं? अरे बहुत चीज है। अरे बहुत चीज, का चीज ले हैं? बिस्कुट बाटे। हाँ। गदेलो दिले ना देखा कहाँ। अरे गाँव में हलवा तो गदेला रही है कि हमारा गदेला सब पढ़ेगा। कौन बिस्कुट है, बहुत महकत है। अरे देख ले भाई, खोला ना भाई, ना ले तो चावन करे। शैम्पू अरे खोला तो मनई देखे तब तो ले। अरे दिखा दिन और क्या दिखाई? ये उतना पैसा बनाया है। हाँ। मूड़े के बारे पे है। मूड़े के बारे पे? हाँ, रखे है का किलो? मूड़े के बार हम ना बेची। ना बेचती? नहीं। तोहरे के लेन न पाउगे, हम चलते हैं। पैसे ऐसे होए ना वहीं। तो कहाँ मुड़ जाता है ना? अरे, घुमावत है। हाँ, घुमावे, भागा यहीं से। कबाड़ वाड़ होए, कबाड़े पे ले लिया। तो हम सामान ना खरीदा, हम तो पटबे ना। का कहे मालकिन, लेबू ना तो कहा। अरे सुनता, वो मोबाइल दिखाई देता तो। मोबाइल अगर पुरान मोबाइल हो तो आ गया। हाँ, ये इनका तो ताकत नहीं है, तो खा के तो उतना जल्दी फाट पड़। बहुत चीज खा बहुत चीज ले चला के दिलो। अरे बिस्कुट है। तब तो है, इनका दिलो कुछ पहुँचल ना का। अरे जितना किया उतना हाँ, हाँ होती लड़के, देखा तो हजार का दबा कब देखे नहीं। अरे तो गदेलक ना भाई, बिस्कुट है, ले लिया। दे दी बल्कि ना। दे दे, अरे पहुँचे हम खरीदे परबे करे। बड़ा। तो रुका, फिर मोबाइलिया हुआ ले भाई। दिखाई दे रहा है। अच्छा, मोबाइल दे भाई। पैसे चला। पैसा वैसा लागे? पैसा ना लागे, पुरान मोबाइल दे, नई मोबाइल ले। हाँ, तो ये मोबाइल ये देखा, लाई लेके आओ जल्दी। देखिए, हमका देर होत रहल बाजार जाए, का बताई, जौने मौका पाया कि अरे जल्दी करा भाई, हमका और काम जाए। इस बरे आज तो बाजार लेके जात रहे। ला। चालू है कि नहीं? अरे चालू तब, अरे तो का अब पुरान पुरानी ही है। हाँ, पुरान तो देते हैं। बात होत होत है। हाँ? बहुत धीम आवाज आवत है। जैसे ना, मतलब चालू कंडीशन में है ना? हाँ, चालू रहा। बीचे बीचे रहत है, बीचे बीचे बंद हो जात है। दो किस्म चलत है। चला ठीक है। जा। चेक कर ले एकदम। देख ले, है कि नहीं है ये। बा ना? हाँ। बस ओकर लगा दो, चार्ज ना बा। चार्ज लगा दो, चार्ज हो जाए तो चले। है जा। देखा जौन चीज ये कारण के दिलो, एकर पैसा दे। अरे, इतनी बड़ी मोबाइल दे, लगी चीज। ना है, ना है। यहाँ लाओ मोबाइल लिया, अपन पूरे लिया। अरे, दे दे, दे दे। पैसा दे भाई, हम जानते हैं तोहरे सब पैसा ना बा ना। पैसा जानता है, पैसा ना है ना, ज्यादा बोले जिन, सब खरीद लेबे। कहीं देखा, जात रहे बाजार जिन पैसवा के। भाई, बड़ा काम कर रहे, पैसा ना बा, अभी पैसा हो गया। अरे का केहू गोहार लगा तुम्हारे पैसा बा? उतना चढ़ाए पूरे चाहिए सब कुछ हमको। दे दे, सब लेबू। खरीदे भैया सब, है ना, ले, जो तोहरे मुँहे पे थप्पड़ मार दे, जैसन कहा था कि पैसा नहीं, पकड़ा। गिन लिया। तब मत बताया। ठीक है। अरे पैसा रखे हो तो साइकिल भी ले ले तू 2000 में। अरे बाजार में जाओ, 5000 के नीचे न बने साइकिल नहीं। हमके उनके ये में है ये नहीं ना, का साइकिल नहीं, कौन लड़की चला गए, का बजाइए? अरे 2000 के लेबो तो 5000 सामान तो 100-200 के लगवा ना पाऊ। आओ बेटी, देख साइकिल ये चलाई लेबू। देखा नहीं किया है, तोर सबके लाए बा। हाँ, अच्छी बात है। लावा फिर लावा, दे 2000 रुपये दे। जा, ना सब एक जगह बिचाइए काम। मोबाइल खरीद ले, साइकिल, चीजी लड़कन के। अम्मी, लेकिन घंटी भी ना बा। ओकर कौन ये लगवा दे बिटिया। ठीक है, देखी जल्दी। सही है ना, कर दे लो। हाँ। हम चलाऊ तू बैठू। हम चलाऊ तू। हाँ, दो जनी झगड़ा ना की, चलाऊ। ठीक है। चलता ही। जहाँ पैसा उधार था, गिर उर जाए। अरे, हमारा सब पैसा ना गिरा, गिरा पैसा पाई जी खुदे। भंगड़वा दे दे। भंगड़वा दे जा, हमारे लड़की में खेल लेंगे। अरे, तो फिर व्यापारी करोगे? फिर करब। नहीं, नहीं। बहुत लबलबा कर देला। जाए दे बिटिया, हम दाई के भिखारी हैं, हमके तो कोई छुएला ना रहा। हमके तो बाजार खरीद के लाओ। हाँ, बाजार से आप खरीद के। साला झंझट छूट। 6000 में जान ले, 2000 के साइकिल हुई, 4000 में कितना नकली मोबाइल रहा, चिज्जी 200-300 चिज्जी रही। जा, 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 जा। बाजार रही, आज सब्जी उब्जी ले लें और साइकिल हमारा पंचर हो गया है, साइकिल की परेशानी है। चलिए देखी। ये साइकिल पड़ी है हमरे दिए रोड। हाँ, ले, कहाँ, अम्मा कहाँ गई? हेलो? अम्मी। अरे, आलू वालू आपका खाना। तो का खाते, ये भुलाई गए। आगे भी तो काटो। हाँ, हाँ। बताओ। अम्मी ढेर चीज खरीदे बाटी। क्यों आ रहा का? फेरी वाला है ना हम। फेरी वाला? हाँ, 5-6 हजार के ना। हाँ। साइकिलिया खरीदे है, पूरा खरीद, तुरंत मोबाइलिया दे के ना, नई मोबाइल अच्छी नहीं है। दे दी मोबाइल तो। अरे बहुत चूतिया बनवा था फेरी वाले। हाँ? बहुत बढ़िया मोबाइल है बेटी पापा। बेटा। तो बहुत बहुत बढ़िया बा। मोबाइलिया बहुत अच्छा। देखा बेटी पापा। हाँ, देखा तनी, देखा तनी का बता रहे। पनिया पी लिया, हाँ? पनिया पी लिया। अरे पनिया का 6000 में बघारे हा। आईफोन तो है, बापो देते हैं। हैं? ये तो स्विच ऑफ ना खुलता है रे। स्विच ऑफ ना खुलता है। कहीं चार्ज ना रहा, चार्ज कहीं। चार्ज ना है, डमी मोबाइल या जौन दुकानिया पैसे रखे रहा थे। हाँ। देखावे खातिर। मोबाइलिया? वो वाली मोबाइलिया बकले, पुरनकी मोबाइलिया लाओ, फोन करी तो। पुरनकी मोबाइलिया दई दे। अच्छा। अरे। कहीं पुरान मोबाइल लावा, नई मोबाइल देई। बहुत सही के यार। बीचे बीचे दुई रंग के चलत रही, तो हम के लावा बदल लेई। वही तो चालू कर ना देखे पाऊ। खोलत रहे बेटी पापा, उ कहा स्विच ऑफ है, मोबाइल चार्ज में लगा दू, बढ़िया से। हाँ, तो जेकर बेचे के रहे, फ्रॉडगिरी करे के रहे, ऐसे करबे करत हैं। समझिया? तो अब का करी? ये 6000 में तो आई है, 2000 साइकिल ठीक है, बाकी 4000 ओकर और 10,000 के मोबाइल है। ये जान, या 100-200 रुपये दे, चाहे जितना ले आ। 10,000 के नहीं रही हो, मान ले 5000 को और 4000 हो, पाँच चार 9000 रुपये गंवा दी। हाँ, नौ दो 11,000 होता है, 2000 की साइकिल हो गई, छः और पाँच 11। अम्मी पागल है पापा। हाँ, तू तो जन कम पागल ही है। तो रुको जरा, सबर करो। दौड़ी रहे हैं, जी। ले पकड़ा, हमको तो ऐसे मारी। दोनों पे जो है। का अम्मी मारता है? हाँ, अपने मन का तो सब के है यहाँ ना। और का? साइकिलिया देख ले बेटी, पापा तो गलती भवा है। साइकिलिया चैनिया मोचा, ये बता नहीं कैसे साइकिल। अरे पुराना साइकिल और कैसे रहे? कुछ देखो ना हमारे। इन्हें कहीं खरीद लिया। एक हफ्ता खाना ना पचे। चलिए अब हम काम करके एक एक पैसा जुगवाई, तो चला बघारे रहा हियाँ। आज के बाद तो कौनो सामान बेचे आवे, लिहू ना, ना तो आज तो छोड़ देते ही ना, तो छुटाई कर देता। ठीक है। पापा डंडवा लाई। डंडवा लाई तोहरो पड़े थे। ये है। अब तो ना रोके बापू की, रह जा मिले गया। कानून का किया। पापा हमको चिज्जी लेके गए। हाँ, तो बस चिज्जी से मतलब रहा। मोबाइल हमको लेके गए, अपने चलावे खातिर। जाते हैं चौराहा पे, चाय होती है ना, ये काम खराब। गुस्सा लागे मार मुर दे, फिर से। देख लगे कि ओके बुटीक का करे खरीदी, कितना नुकसान चला गया ना। तो का करी, हमारे से सज्जन को क्या तकलीफ है भाई? पापा बिगड़े तो है। तू तो खरीदी। तब इतनी, पापा बिगड़े तो है, इतनी बड़ी गलती हुई गई ना। तो का करी, हम सब चीजी लेत रहे, साइकिल वाइकिल ना लेत रहे, तू खरीद तो काहे बड़ाऊ दिखाऊ? अरे, तो हमके माँ बिट्टी चलाइए, ये बड़े खरीद दे हैं। चल, वो सब मोचाए के बा। तो बिट्टी, तू सब देखू, बताऊ तो ना वही लगतो बा। हम तो तबे ना करेंगे। तब कैसे वही बतावत के हाँ? साइकिलिया पर लाल पे देखा पहले। अरे, पापा से ना बताओ ना, और बिगड़ जाएंगे। तो का बिगड़ाओ, तो इनके चीजी खरीदी तो ना बिगड़ाओ। अब खरीदत रहे चीजी, और कौन चीजी खाबू? तो सारा पैसवा दई दे, जौन दे रहे। जो pizza, burger, roll, finger, chowmein, ललावा, मैं बताऊँ। अब इतना पैसवा का हमारे बिट्टी? तुम्हें तो कहूँ कि लैला पैसा की बंदा देखाए, हमारे लगे बहुत पैसा बाटे। अरे बिट्टी, उसे धमकी दी तो हम कहे जो है खरीद ले। तू काहे धमकी दी? तोहरे तो गलती बा हमें। करे तो अपने पापा से हमका और बिगड़ोगे का तुम भर के? अगर हमका पिज्जा, बर्गर, रोल, राइस ना लाई देबू, तो का पापा से बताओ, तो का बिगड़वाओ। चलो ठीक है भाई, संझा मंगाई दे, दोनों जनी खा लू, हाँ? नहीं, हमका अबही चाहिए, अबही चाहिए। अब तो का पैसवा कहाँ पाया? का कोई कहे दे दी? पैसे धमकी दिखावती हैं, बहुत पैसे रखे बाटे। जैसे इनके पास इतना इतना पैसा बा, गुड़िया भर के धमकी देन तो कहीं हमरे पास इतना पैसा ले ले सारा चीज। तो का उल्लू बनाई दी। चल, अपने से भाग चली, इनका अबे समझा रही जाएंगे, बताए। ए, बताओ ना, चलो देख के पैसा चिज्जी खाती।